ए भदरू, इज्जत से जाग जा, नहीं सौतै मार डारब सार, नहीं का तोहे जान न पाइब तू काहे मरि गयो। मने गजोधर पांड़े के दो तीन मेहरारू हैं, तो एकर मतलब केहू कुछ भी कइ लेई, आज तोहार हम बध करब, बध। मने देखो, यह गजब के जबरदस्ती चल रही है यह गांव के अंदर। गजोधर पांड़े सारे संसार में कटिया लगावत हैं, और तू गजोधर पांड़े के घर में सेन्ह फोरबो? ना, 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 ई ना चलै दियब हम, कतल करब तोहार आज हम। तोहार हिम्मत कैसे परा यह मेर करै के? अरे का होइ गए पांड़े बाबू, काहे सबेरवा सबेरवा सवार हो तू दादा? हम अबहीं सोइ के जागेन है हमार भैया, हम काउ कह डारेन है हद भनई के, काहे मारे डारत हो तू हमें? अरे का रे सारे कमकर भूजा छोर, अताय पंछी, एतना बड़ा कांड कइ डारिस तो एकरे बाद तैं कुछ करबै नाई किहिस। चुप रहो ना, यक्का है मुगदर मारब, दूसरा नाई मारे के परी, यक्कन तोहार काम पैंतीस होइ जाई। अरे पांड़े बाबू, कुछ बताए दो भैया, बिना बताए हम कैसे जान पाइब कि हम काउ केन दादा? काहे एकदम हमरे जीव के पाछे पड़ गए हो बिनावा बिनावा तू? तैं ई बताओ सारे कि हमरे मेहररुअन का कपड़वा तोरे बिस्तरवा कैसे आए? तैं पहर काहे मुँह रगड़त रही सबेरे सबेरे? बोल सारे, जल्दी बोल। ई पड़ाइन भौजी लोग का कपड़ा होए? हम राम और राम गौ किरिया खाए कहित है, तनिकौ इल्लिम नाई रहा हम्मै। सौतै मा ई कपड़वा एतना नीक गमकत रहा कि जैसा अब तू समझता है कुल बात। पांड़े बाबू, गलती होइ गए, बहुत भारी मिस्टेक होइ गए हमसे, ब्लंडर। माफ कर दो भैया, हम अनजाने में किहन है जवन कुछ किहन है, बाकी अबहीं तक हम ई नाई जान पाएन कि कपड़वा हमरे बिस्तरवा आए कहाँ से है। तोहार कपड़वा गमकावे चक्कर में 20 टाली गन्ना क दाम चला जात है, उ सेंतिन मा नाई गमकत है सार। तोहार हिम्मत कैसे परा वह कपड़ा मुँह रगड़े के? आज हम बध करब तोहार, चाहे जवन कुछ होइ जाए। मने हमरे रहते तू हमरे मेहररुअन के कपड़ा उठाए के लइके अइबो, एतनी बड़ी तोहार हसब हैसियत होइ जाए। ये गजोधर पांड़े हुआ, गजोधर पांड़े, तोहे ठाढ़े लील लेब, 15 रोज लाटरिन के लंग नाई देखब घूम के। हल्का फुल्का मनई हमें समझ लिहे हो तू, हैं? अरे नाही पांड़े बाबू, तुहें हल्का फुल्का समझे गलती हम सपने में नाई कर सकित हमार बाप। अब जैसे तू तो कुल जानता हो कि मंगरुआ हमार मेहररुआ लइके भाग गए रहा, आज 4-5 साल होइ गए, दूसर कौनो हमें मिलबो नाई किहिस। तब से आपन यह सपना उपना देख के गर्ज घुसकाइत है आपन, और तो कुछ है नाई हमरे। लेकिन कपड़वा हम नाई लावे गए रहन भैया, हमें राम और राम नाई पता बाय। कहो गंगा गौरैया उठाए ली हमार भैया, ना मार डारो हमें भैया। हैं? देखा रंडुआ निर्बसिया मनई का जिए के हक नाई है भैया, छोड़ दो बाबू। ना, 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 यह गांव में हमें खाली रंडुआ निर्बसिया मनई से खतरा बाय। और तू तो हमरे घर के बगली बसा हो, तुहें मार के हम बिल्कुल एकदम निश्चिंत हो जावा चाहित है, कौनो खरस तक कौनो खतरा मोल नाई लीन चाहित हम। हाँ, हाँ, अरे राम, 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 राम। पांड़े बाबू, यक्का गरीब मनई का मारा रे का पैबो भैया? मने एकदम गाऊ आदमी है, अनबोलता जानो यक्का। मने यक्कर बेचारे के मेहरारू लइके भाग गए मंगरू, यहीं गाँव में आके रहत बाटे, ओकरे बादो ई बेचारा कुछ न कह पाइस, ओकरे बाद तू यक्का मारे डारत हो। ना, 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 ना भैया, छोड़ दो, छोड़ दो, यक्का मारे जान लो तू गौ हत्या के पाप लागी तुहैं पांड़े, छोड़ दो भैया, छोड़ दो। हाँ पांड़े भैया, मने जे आपन मेहरारू नाई बचाए पाइस, वकरे सुरक्षा व्यवस्था में कुछो नाई कह पाइस, ते तोहार काव कह डारी। छोड़ दो भैया, छोड़ दो, बहुत निरीह जीव है, एका मारे कौनो लाभ नाई है। गजबै बतकही तोरे सब बतवा शुरू कर दे हो, हैं? ई सार अपराधी हमरे मेहररुअन के कपड़वा पे मुँहा रगड़त रहा, भिनहवा भिनहवा अपने आँखी से हम देखेन है, हैं? वहन अंदरूनी कपड़वा कुल बाय, यनका यतनी बड़ी हिम्मत होइ जाए, हैं? तोहरे सब बड़के धर्म धुरंधर बना हो, हमें एकर जवाब दियो कि गजोधर पांड़े के मेहरारू रही, कौनो ऐरा गैरा आदमी के मेहरारू नाई रही। या वनके दुइनो मिलिन के कपड़ा पर मुँह काहे के रगड़िन, एकर जवाब दियो सोझे सोझ हमें। पांड़े, अपने मेहरारू तू जीतिन नाई पावत बाटे, तो उ पितकुआ तू गाँव वालन के ऊपर उतारे में बाझा हो। यह मेर नाई चलत भैया, जैसा घोड़ा से न जीते तो गदहा कान नाई ऐंठे चाही। कौआ कान लाई गे तो कान नाई टोइबो, कौआ के पीछे पीछे भागा हो तू। ये गलत बात है। तू जाके अपने मेहररुअन से पूछो कि उनका कपड़ा इनके बिस्तरा प कैसे आए, यकर सही जानकारी वह तुहैं दे पइहैं। अब यन्है मारे तू काव पइबो, ये अपने मेहरारू कपड़ा लत्ता तो थाम ही न पाइन, तोहरे मेहरारू कपड़ा भला ये कैसे थाम लेहैं? मने काका देखत है इनका जबरई, सबेरे सबेरे आए हमें सौतन चढ़ बैठे हैं, हम ना रह जाई है गाँव के अंदर। हैं, बताओ, हम ई बर्दाश्त नाई करब, हम चाहे थाने अब जाए के पड़े आज। आज एका खाती हम रपट लिखाई, हमें जान से मारे के कोशिश की ना आए। वही कोशिश किहन कहाँ हम, जबरदस्ती न बतुआयो तू भदरू। हम गजोधर पांड़े होई, गजोधर पांड़े जौने चीज की कोशिश कैलिहिन तौने हम सफल होई गए। चुप्पे ठाड़ रहो ना, अब यक्का है मुगदर मारा, मिर्गी आ जाई तोरे यही लागे। ने ससुर नहीं के, तोहार औकात है हमरे मेहरारून के परछाई काढ़े के? तू उनके कपड़ा मुँह रगरी है, और ओकरे बाद हम नहीं मारिया डारी थे। जा थाना पुलिस पर, देखित नाहीं है तू कैसे जात हो, गउँवा से बहरवा निकल के देखाओ तू। पांड़े जी, जबरदस्ती न बतुआ, नहीं ठीक भर न खाई का बताए देत बा। जबरदस्ती तो हम बरमहक नाई चले जाई, तू तो मनई हुआ। ऐसा जब तोहरे एक मेहरारू हुआ, वही पर तू काबिज रहो, तब तो तोहरे समझ में आवे कि ओकर कपार लत्ता कहाँ धरा बा, कैसा है, ठौरी का है कि नाई है। लेकिन जब ई थाहै नाई है कि तोहरे कै मेहरारू हैं, जौनन गल्ली कूचा पुरवा में निकल जाओ, वहीं तोहार चार छह मेहरारू मिल जात ही, तो तुहें कैसे थाह रहे कि ओकर कपार लत्ता कहाँ है? हैं? बताओ हमें, जब तोहार खुदै नाई कौनो भरोसा है, तो दूसरे के मार डरबो तू, अब केका केका मार डरबो भैया? खबरदार होइ जाए चिरंजी लाल पांड़े, अब यक्का हो शब्द बोले भर ना, अब हियाँ तूफान आ जाई। कुछ पता ही नहीं कि पांड़े काव कै डरिहैं। मने ई सबके बस के बात है कि चार छह 10 ठो मेहरारू पाल लिए, जौनन गल्ली कूचा म डंडियाए तहाँ उनके मेहरारू निकल जाए। ई नाई हँसी खेल नाई हुआ, उ गजोधर पांड़े हुआ, गजोधर पांड़े। जवन तमाम त्याग, तपस्या, परिश्रम कई के स्टील बॉडी बनाइन है, एका खातिर तमाम क्षमता पैदा करे के पड़त है, ताकत इकट्ठा करे के पड़त है, शिलाजीत का रोटी खाए के पड़त है बीसों साल। तोहरे दम हुए तुहूँ पाल के देखो, एक ठू से दुई ठू नाई थामी पैबो, 10-20 के तो बतिये खतम कर दिया। ले है हमरे मूड़े पे सवार हुआ है। अरे अब कहित तो है, बस मुँह बंद कर लिहो इज्जत से, नाई अब यक्का इज्जत आबरू धइ के राखब नाई केहू के। कहो पांड़े, रतिया तूसे काव कहना कि कपड़वा फैलाओ तो बाहर चिमटी लगाए दिहो। तोहार होश कहाँ रहत है? बुद्धि विवेक कुछ काम करत है कि हरदम दूसरा ही कुछ चलत रहत है तोरे कपड़ा ही में? हमार कुल कपड़ा रातिन में उड़ गए है, ओका एक एक कपड़ा इज्जत से जाके हेर के लेके आओ, हमें दिहो। नहीं अब्बे तुहें हम मनई बनाई देबे लागे। अब तो कपड़ा हमार कुल उड़ गए, अबहीं तक हम नहाए नहीं, ऊपर से हियाँ तो पंचायत छाँटे हो तू सबेरे सबेरे। गजब करते हो बाबूजी, मने वही कपड़ा खातिर सबेरे सबेरे हमें हम मारिया डारत रहे हैं, चढ़ी बैठे सोते मैया दादा, कम से कम आपन लहंगा लुगा तो संभाल लीन करो, हैं? वही कपड़ा खातिर आज हमार जीव चला जात। हाँ मनफैला, ई तो भाई बहुतै गलत बात है। जैसे एकर बेचारे का गलती, निरीह आदमी सोवत रहा, सौतन तोहरे मालिक का बेचारे चढ़ बैठे, तमाम मरबो किहिन। अब कपड़ा अपने मने उड़ के आए रहा, हैं? ई तो जबरदस्ती हुआ साफ है साफ भाई। बाय काका, तू बात का समझतो नाई। जैसा नीच आदमी जे होत है, कुकर्मी, अधर्मी, घटिया, तेका पूरा संसार ही नीच देख परत है। तेकरे निगाहें केहू के शराफत, केहू के सोझाई बिल्कुल जानी नाई परत। उहै हाल पांड़े जी का है। जब इनका उम्र बीत गई यही घटियाही महिया, तब आखिर ये दूसरे के नीक कैसे समझिहैं? इनके सामने जो साक्षात परमात्मा प्रगट होइ जाए, तो वनहु पर ये उंगली उठाए दे हैं। वो तो भदरू भैया रहे। ने तोरे दुनो मिला हमार मेहरारू हुआ कि गौवा भरे जे। ई सब बात हम कमरा के अंदर सुन सकित है, कमरा के बाहरे नाई सुन सकित। चुप्पे ठाड़ रहो जहाँ ठाड़ हो, ना ई मुगदर घूमत देर नाई लागी, यक्का एक ठो मारब, दोबारा मारे नाई पई। अब्बे मर्दई हमार जाग जाई यही लागे, जो हमार तनिको भर बेइज्जती होइगा गाँव के बाहरे। हे संकटा प्रसाद के दमाद, जितबो नाई, चाहे जतना जांगर तोहरे होई जाए, हमरे दुनो जनी से कौनो मेर नाई पार पइबो। मुगदर नाई, चाहे तोहरे हाथ में तोप मिसाइल हुए, तबो नाई जीत पइबो हमरे दुनो जनी से इकट्ठा तू। यही से भलमनसाहत इतने में है कि कुल कपड़ा उठाए लो, घर के लंग पहुँच जाओ सोझे। एका धोए के और फिर से फैलाए दियो। अब की जो चिमटी लगावे के भुलाई गयो ना, तो तुमसे फिर से धोआए के और मुँह से फूँक फूँक सुखवाई पूरा कपड़वा। बाबूजी, तू न चाहे जतना मारे हो, लेकिन हमरे समाने नाई मारे बाटियो। जब यही दो चार झापड़ नहीं मार देती तो रामो राम हमार जीव जुड़ाई जात आज। खबरदार भदरू, औकात न भुलाई जाए तू। हम अपने ऋषि, अपने मनई चाहे मारी, चाहे घेराई, जब तू यह विषय में चूक कइ दिहो ना, तो जौन बरवा मुड़वा में बचा है, कुल छोड़ के बे भुइमा गिराई दिया। चले हैं इनके सामने मार जाई। पकड़ तो बहिनी, पकड़ का, पकड़, टंगरी चढ़ बैठे तो मारिए का मुँह फूट के कौने जबानी बोलाई बात। अरे ना दादा, ना, ना, बक्सा, गलती है, गलती है के दादा, ई तू ले जावे ना, बैठा पूजा पत्रिका करो, मारा पीटा कौनो बात नहीं, कन गलती से निकल गया हमरे मुँह से। हम जाइत है लगा रे, घरा छोड़ भाग जा, 15-20 साल नहीं लौटा भैया। पांड़े जी, कपड़ा ले लो, जाओ आराम से घरे, अब पंचायत करो समाप्त भैया। हाँ, मने जाब न तो कब यहीं ठाड़ रहब हम, तोरे सब अपना खरती झंखाओ। हमरिया दुआ मेहररुआ एकदम हीरा है, हीरा, एकदम अंगूठी का नग।